आए रहे हैं। को? को? दरोगा रहा, दरोगा। जितना तुम सब कुछ बताए हो, सब कुछ फोन में रिकॉर्ड कर ले हैं। सब कुछ फोन में रिकॉर्ड कर ले हैं। जौन तुम्हरे जेब में, ओह नो, लेहे बैठे रहो, हाँ। सब कुछ है, वो जौन पॉकेट मनी में, ईमन, बगल में रखे रहो। बगल में। हाँ, सब अच्छा, कुछ छोड़ो। है। बहुत महंगी जैकेट है, हाँ। महंगी जैकेट जाने था। हाँ, स्क्रैच आ जी। स्क्रैच आ जी? और का? ओह नो! 4 लाख दे नहीं पाए हो, स्क्रैच आ जी बहुत। 4 लाख हमार जैकेट है, 8 लाख की है, और बताओ। 4 लाख हमार दे दो तो तुम्हारा सब घर लुकवा ला। भाई हो, कौन है दरोगा, बुलाओ, बुलाओ। रुको, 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 आ जाओ। हाँ भैया, आ जाओ, मंदिर लगे खड़े हो। ठीक, ठीक, हम आए। सुनो, हम जाई सब, काल अइबे। नहीं, नहीं, आएगी पुलिस, वो आएगा दरोगा। हाँ, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और साहब? बढ़िया। आज आप वर्दी वर्दी नहीं पहन के आए हो? अरे, दरोगा साहब हर समय वर्दी नहीं पहनत हैं। हाँ। हाँ। कैसे दरोगा है वो? साहब, 4 लाख का नुकसान कर, चार यो और 12 लाख के, 16 लाख का नुकसान कर। भरपाई करो इनके। अरे साहब, हमरे पास इतना कहाँ है पैसा? तो नुकसान काहे नहीं कर दे रहे? हम तो बाहर से आए। अरे नुकसान का साहब, सुनो, हम बताई हाँ, बताओ, तुम बताओ। ई हमसे कहिन, हाँ। कहिन इमा का लगा दी? अच्छा। कहिन आग लगा दी या पेट्रोल डाली फूक दी, पकावे के जुगाड़ बताओ हमका, हम परेशान बहुत हैं। तो? तो हम कहेन इमा भैया कार्बेट जाओ लगाओ। हाँ। तो इनका का जुगाड़ गलत बताए रहन, आपे बताओ। तो कार्बेट का लगे ना भाई, वो भी छोट छोट बतिये है। तो अब ई हमसे यूं थोड़ा बताए ना है कि बच्चा है कि बापा है। हाँ। अब हम का बताए दी, हम तो ये कहेन भैया पकावे के जुगाड़ है, कार्बेट लगाओ। हाँ। साहब जब इनसे कहेन कि हमार 4 लाख के नुकसान की भरपाई करो, हाँ। तो कहेन जीका बुलाओ, जीका बुला लो। अच्छा, यो कह रहा हो? अरे साहब, उन मुँह से निकल गवा है, मुँह है यार। हाँ। कहेन पुलिसन का हम जेब में, ओह नो! जेब में। कितनी बड़ी जेब है तुम्हारी, देखिए। अरे जेब तो हमार साहब बहुत बड़ी है। साहब, साहब, और जान का बताएं? हाँ। कहिन है कि पैसा फेंक दी थे तो पुलिस कुत्तन की चाल। अरे, अरे साहब, अरे साहब। सब पुलिस ऐसे नहीं होते, ठीक? अरे तो हम आपका कहाँ कहें साहब? नहीं तो हम हो तो आ गए। अरे उमा कहाँ आएगा साहब, आप तो कुछ और ही पर्सनालिटी है, देखो, 56 इंच की छाती। अरे साहब, आपकी बात दूसर है, उनकी बात थोड़ी है साहब। पैसा भरपाई करो इनके। अरे साहब, अब हम गरीब आदमी, हमरे पास पैसा। खून पसीना एक कर दिया। चलो, अरे तुम काहे गरीब आदमी यार? तुम 4 लाख के, 12 लाख के केला बोओ तो काहे गरीब आदमी? अब भैया, मार लौंडा जवान जवान है, अबे कमा कमा पैसा मार ढेर लगा दी। 16 लाख के भैया नुकसान कर भैया। कल तो बहुत भौकाल मारा रहो कि एसडीएम। अरे साहब, हमार और मुख्यमंत्री साहब के फोन आवा कल हमरे पास। हाँ, तो? कहेन कि एसडीएम का बुला ले रहे, जाओ हुआँ तुरंते मैटर शांत कराओ जाए। हाँ। वह हम आए नहीं। हाँ। अगर कुछ ना करे तो हम सस्पेंड जरूर करवा दे बात। चलो थाने चलो। तो अब, ओह नो! तो आओ दे अब। अरे नहीं, गन लाओ, गन लाओ, तुरंत लाओ, गन लाओ, गन लाओ। ए, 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 रुक। ए, ए, गोली मार दे। गोली, गोली नहीं दे। गोली, बंदूक ना, बंदूक ना, बंदूक ना। उड़ा दे, उड़ा दे, सबका, सबका उड़ा दे, सब कोई मर जियो, हम मर जियो। भैया, हम यहाँ पहले भाग। सब कोई मर जियो, सब कोई मर जियो। सबका उड़ा दे, सबका, अरे? सबका, सबका दाग दे, दाग दे। बस, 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 रख दे। बस, बस। दाग दे।